इतना अच्छा मौसम बाटे, पकौड़ी उकौड़ी खाए के मन कहत बाटे। अच्छा, तू काहे ना तब? जा, छान के खवा देते, ठीक बा। अब हमहिन कुल छानब, अब हमहिन कुल छानब, बनाउब तब तो होई बीती। हमरे बस के बा वा नाय। अब छाना बढ़िया से खवाओ, बढ़िया टमाटर के चटनी बने, बढ़िया मस्त, उहे खाब। ऐसे बढ़िया पे जौन बा तो अपने नैहरे रख ले होतो तो ठीक रहा। घर जमाई बन जाए, बनवाइन खवावे के बाद। हमारी माई के जमाई? अरे घर जमाई। अच्छा, घर जमाई, हम जानी माई के जमाई। का माई जमाई है तू है? ये देखो, माई के जमाई बने जाते हैं। जा। ई ना है, बढ़िया मौसम बा, गाँव में तो पानी बरसत ना है बा, पहली बात तो। हियाँ इतना पानी, अरे पिछो भीजत है ई। इतना मस्त जड़ात बाटे ना, हियाँ रजाई काम करे के बा हियाँ। ठंडी इतना बेतुका होत बा कि हियाँ एक ठीक चदरे, सॉरी, चदरा ना मिलत बा ओढ़े काई। और हियाँ बहुत दूर दूर के मनई हैं, गोंडा, बलिया जिला, का जाने कहाँ कहाँ के, हम समझी ना पाते। और हियाँ मराठी बोलत ही और तो ना समझ में आवत। ओह नो! तो इससे अच्छा कुछ पकौड़ी उकौड़ी बने खवावा, ना तो रंग पड़ोसी के हियाँ जाते ही मांग लाई, केवरारी बगल में अपने यूपी के होती ना, मांग के खाई ले। लेकिन हियाँ बगल बगल दूर दूर के मनई हैं कि जनबे न करिहें तो खवइहें का हमें। पर्चा बनावा, फिर पकौड़ी खाए के ताई। पर्चा बनाओ तो एक ठी इतना कुछ देइए तो इतना खाइए तो बस के बा हमरे। हम खवाउब ना, हम खाए जानी थे, खवावे ना जानी थे। हमारे दादा बाबा खवाए हैं, सॉरी। सही बात तब बोलत रही। खाए हैं, खवाए ना हैं। हम देखा खाई थे, खवाइत ना है। अगर भरोसा हो, विश्वास हो, दोस्ती यही अंगुली के हिसाब से बनी। दोस्ती यही क अंगुली तीर केतना बनी, यहाँ दोस्ती आए, यहाँ जाए। अगर पकौड़ी खवावे के होई भाई, तबे दोस्ती बने हमसे, ना तो हमार दोस्ती निमहे ना। हमार तोहार तो कट गया। हमार तोहार बिल्कुल भले कट जाए, भवानी जे के तो का बने खवाए, तू एक ठे खाते ना, चार ठे खाबे, तो हमरे इतना आटा बा। का जे तू देखत बा, तुमका चार ठे ना खवाई, एक के खवाई हो। ओ, हमें इतना खवाए, हमार पेट जाना थी इतना बड़ा बा, तो इतना खा, जाने रहा। आ तोरी खान एक ठी ना, तू एक एक ठी ना, दू दू ठे से धापर धापर खाए लेबे। हम पौबे ना करब, ललचिया, वहीं राल चुए लागे, तो का करब हम? बस ये बात रहे। एक मारा हम भैया जी हमें दोस्ती करे, तो एक टाठी पकौड़ी खवाई रे बरसात के मौसम में। बहुत अच्छा मौसम बा। अच्छा, जे तोह देखत हो, ओकर यहाँ बरसते न होए तो? अब जे देखत हो, बरसे चाहे ना बरसे, अब हम काउ करी? पकौड़ी खात हैं, वो बनैलू पकौड़ी बस। का हमार के मुँह खराब बा का? का बहुत नीक बा? सब जानत बा मुँह पकौड़ी बस। हमार मुँह सब जानत बहुत नीक बा, बहुत अच्छी है। आपन देखा तू, चार एक पकौड़ी ना खाते, चार चार ठे इकट्ठे है बराबर तबे, खाइला। तबे वही से सब्सक्राइब ना किहिन जौन देखत हैं। सब सब्सक्राइब किए हैं। चला ठीक बा। भैया पकौड़ी खवाओ को सब्सक्राइब कइले ना जाए। जेका भैया पकौड़ी खाए को हम, ओह, जेका खवावे को सब्सक्राइब कइले जाया। ना हम सब पकौड़ी ना खाते सबके घरे। जय सिया राम।